रोज रोज करबू जो सासु झगड़वा, हम नैहर चली जाबे ना। रोज रोज करबू जो सासु झगड़वा, हम नैहर चली जाबे ना। रोज रोज हमसे खाना बनवावा, रोज रोज हमसे खाना बनवावा। वहू मा एक एक कमी निकारा, एक एक गलती रोज बतावा। यतना जो करबू सासु हो नखड़वा, हम नैहर चली जाबे ना। यतना जो करबू सासु हो नखड़वा, हम नैहर चली जाबे ना। हम नैहर चली जाबे ना, हम नैहर चली जाबे ना। यतना जो करबू सासु हो नखड़वा, हम नैहर चली जाबे ना। अरे जिज्जी, अबहीं तक तू बहारिन बटोरिन नाहीं भऊ? अरे दखिनाही ललकी, आओ, आओ। अरे जिज्जी, आउब ना। काहे क बहिनी, कसम किरिया खाए हो हमरे दुआरे न अउबू? अरे नाही जिज्जी, तोसे एक ठो बहुत मजे क बात करे आ हई। मजे क बात? कवन बात हुए रे दखिनाही ललकी? आ जिज्जी, अबहीं तक तू अपन घर के टहली नाहीं निमकाए हऊ। बहिनी, जानती नहीं हो, बूढ़ा टूढ़ा हइये ना है, आपन 9 बजे सोए के आराम से उठीत है, तो आपन धीरे धीरे बहिनी हम बहार बटोरब लगाए रहीत है। कहाँ का करहिन का बात है, अब बुढ़िया ना रहत बहिनी, जान ल फैलाहा भय रहत है हमका। अरे जिज्जी, बुढ़िया के न रहे तो सबे का फैलाहा भय रहत है। मुला जौन है, अरे जिज्जी। अरे बहिनी, का हुआ? अरे जिज्जी, अरे जिज्जी, बतउबो करबू कुछ, तब तो जिज्जी सुनिहैं। ये जिज्जी, बहुत बम्पर मेला लाग बा, बहुत बम्पर। मेला कहाँ लाग बा दखिनाही? अरे वही झारखंड बाबा पे जिज्जी, तू नाहीं जानतू? नाही बहिनी, आज तक हम कहियो गइन ना हई। अरे जिज्जी, हर सवनवा में लागत है बहुत बम्पर मेला जिज्जी। चल तू अपना सवन देखि आवा जात, देखा जाए कि पुरबाई उरबाई देखि के आई जिज्जी, और इतना बखान करत हई, इतना बखान करत हई जिज्जी कि का बताई। फुरई रे दखिनाही, और का जिज्जी, कहत हई इतना सस्ता सस्ता सामान मिलत बा, इतना सस्ता सस्ता कि बोरिया भरी भरी मनई सामान ले ले जात बा। हाँ? अरे बहिनी, तब तो बहुत नीक मेला लाग बाटे। अरे जिज्जी, हर सवनवा में लागत है मेला, अब की थोड़ा थोड़ा लाग बाटे पहली बार। हाँ बहिनी, हमका मालूमइ नाहीं रहा। जिज्जी, जल्दी जल्दी कुल टहल कइला और चला मेलवा अपना सवन देखि आवा जाए। और जिज्जी, खूब सस्ता सस्ता सामान बा, खूब ढेर कुल अपना सवन खरीद के लावे के होए। और मुला बहिनी, देखे तो हमारा मना कहत बा, मुला पैसवइ नाहीं ना। अरे तो जिज्जी, पैसा कहाँ से आए? पैसा के भाई इंतजाम करा और का बताई। अरे ललकी दखिनाही, कहाँ से इंतजामवा करी रे? बूढ़ो तो ना है कि उनसे मांगी जाची, आ झिनकुआ के बप्पो ना है, किनहू से लड़ झगड़ के लई लेई बहिनी। अब काव करबे करी? अब मुला मेलवो देखे के मन कहत बा। अब का बताई जिज्जी, हमरो तो नाहीं ज्यादा पैसा रुपया। तोहरे भरोसे तो हमरो सोने आए रहन है, अब करबे का करी? अच्छा ठीक बा ललकी दखिनाही, तोने टेंशन ना ले हमरे जियत। हाँ जिज्जी, पैसा के जुगाड़ होइए? अरे पैसा के जुगाड़ ना होइए, मुला पैसा के जुगाड़ तो हम कइ लेब, कैसो ना कैसो। कैसे करबू हो जिज्जी पैसा के जुगाड़वा? अरे बहिनी, हमार मनसेधू जनबे करतू खेती बाड़ी में करत है, तो मान के गेहूं, मान के चाउर, मान के धान बहिनी छल्लियावा रहत है, और वही में से दो तीन बोरा सरकाई दियबे, तो किया का पता चले कि का होई गए। हाँ जिज्जी, तो गजब के जुगाड़ लगाऊ जिज्जी। चला फिर। हाँ तो चल, एक बोरिया गेहूं हम लई लिए, एक बोरिया तई लई लिए, एक बोरिया ललकी लई लिए। अब बूढ़ा हइये ना है, वही तो नैहर करती है। आ चल बेच के आ ढेर कुल्ले पैसा मिल जाए, आराम से मेला देखे के होए और संझा के जूनी आई जाए के होए घरे, और केहू का पता न चले कि इन्हने कहूँ गए रही। हाँ जिज्जी, चला ठीक बा तब। जिज्जी, तू तैयार वाला होइया जा, कपड़ा धोती पहिन ले बढ़िया बढ़िया। हाँ, तंची बार बार झाला लिपिस्टिक उपिस्टिक लगाई लिया। हाँ, जा तने अपन जौन है झोरा झंडी एक बैग लइके आओ, आ हमहू चलत हई बे फट्टे से तैयार होइके आई थे। ठीक है जिज्जी, ठीक है। जात है बहिनी मेला देखे, अब बूढ़ा हइये ना है, अब बहिनी बढ़िया चाट, समोसा, फुलकी, चाउमीन, अब बहिनी जलेबी, जवन जवन मन कहे बहिनी, अब गोलगप्पा, हाँ बहिनी ढेर कुल्ले अपन खाई के, और ढेर का सामान उमान खरीद के तब वही लागे आउब। ए आले, हम बहिनी सज बज के आए के ठाड़ होई गए, अबहीं दुनो जनी निसरबे नाई की। आ गोहराई बहिनी, तो देखी तो निसरत ही। ललकी, ए ललकी, ए दखिनाही, अरे भतार काटी निसरबू तोरे सब, यही दुपहरिया कई दियबू, तो मेलवा में काव करबू? ले जिज्जी, हमरे सब आई गए, चला जल्दी से। काव करे लागत रे तुमने इतने दिया से, हम कब से ठाड़ हई। ए जिज्जी, तंची क्रीम उरीम, पाउडर वाउडर, लिपस्टिक उपिस्टिक हमरे सब लगावत रहन, वही तंची देर होई गए। ए, ठीक बा, चला हाली हाली, देर ना कराए अब। हाँ ना, दिना यहीं बीत जाए तो मेलवा पता ना कैसे घूमब टहरब। अरे जिज्जी, बहुत मजा आई गबा। अब बूढ़ा ना है ना तो जिज्जी मरती करकच कई दिया थी। हाँ, मजाल ना रहा, बस अब एक दाना गोहूँ छुई ले। आ बहिनी, बूढ़ा ना है तब तो तीन बोरिया उठाए ला है अपने सब, और पता ना चले बुढ़न चौका। हाँ, जाए आराम से नैहर हुआँ करे, मजा करे, अपने सब हियाँ मजा करी। हाँ जिज्जी, पूरा ही कहती हो। बतावा, पूरे गांव भर के मेहरारू घूम के चली गई मेला वाला, हमरे सबका आज पता चलत बा। आ उहो पता ना चलत जीजी, रहन खेतावा, तो वहीं कुल मिला बतुलात रही हैं कि बहिनी बहुत बढ़िया मेला लाग बा झारखंडी पे, बहुत बढ़िया, और बहुत सस्ता सस्ता सामान बिकात बा। कहीं चली पहले जिज्जी से राय सलाह ले आई, तब वही लागे कुछ होए। बहिनी भले चली आई, बताई दे ना, हमका तो पता ही ना चलता है। अब हम सहित माज ले, बनाए खाई ले, चुपाई मार के फिर सोई जाए। जिज्जी तू तो खाइन सोहिन के पीछे पड़ी रहत जब देखा तब। हो गठरी लैला बहिनी मेला चली, मेला चली, मेला चली, गठरी लैला जीजी मेला चली। अरे वही रे मेलवा में बहुतई सामनवा, बहुतई सामनवा हो, बहुतई सामनवा। अरे वही रे मेला में बहुतई सामनवा। गेहूं बेची बहिनी मेला देखब, गेहूं बेची बहिनी मेला देखब। ओ जीजी, अपने सब चलत तो हई, मुला ऐसा ना हुए बजरिया में केउ भेटाई जाए चिन्ह पहचान के, अब बूढ़ा से बताई दिए तब का होए जीजी? बहिनी केउ देखात तो ना है ना बजरिया में, जे जाने पहचाने अपने सबका। आ चला हाली हाली बेच बिकिन लिया। हाँ, के पहचानत बा हियाँ तक का इतना फुर्सत बा। आ जीजी तो हाली हाली चला। अरे भतार काटो, अगवा तू हो कि अगवा हम? तोरे सबही हाली हाली चलबू तब तो हाली हाली चलब। लागत बा गोड़े में जात बान बान यहाँ हो दुइनो जनी। अरे नाही जीजी, चलत हई। देखत ही इतना गंभीर जौन है बोरा लादे है मूड़े पे, घुसकी न पावत है जल्दी से जीजी। अरे तो बहिनी मेलवो देखे में तो मजा आए, एक बोरिया गोहूँ बा, मजाक थोड़ो बा। हो जीजी, ऐसा ना हुए बूढ़ा बोरियो गिने रही हुए, गिने ना गूंथे रही हुई है। तो कहाँ बुढ़ंचा के इतना हुआ सलाह है, कई देर हमरा सब धोए पिसाए के खाई ले हन। का तू नैहरे गए तो हमरा सब मुँह में जावा दई के थोड़ी क्यों रहब? हाँ, पूरे कहो जीजी, बतिया बनाओ तो तू आगे हइये है। अबे और का बहिनी, हम धूरी में बात धूरी यही दिए। हाँ? चलते काहे ना रे तोहने? के तो जाम होई है। अरे जीजी, अरे जीजी, अगवा देखा, अगवा। अगवा, अगवा बहिनी कौन भूत ठाड़ा बा, तोरे सब देख लियो। अरे जीजी, अगवा बूढ़ा है जीजी। अब का हुए जीजी? अब तो गए ना पड़े सब काम से, अब बूढ़ा एक गति बाकी ना लगाई है ये जीजी। अरे मोरी बहिनी रे, भय आफत। अब बूढ़ा तो नैहरिया गए रही, तब बहिनी हियाँ कहाँ फाटी परी? क्या सारा ललकी दखिनाही, तोहने कहाँ बहिरियान है झोला झंडी लइके? किस मुड़वा पे बोरा वोरा लादे है रे, कहाँ जात है तोहने? अरे अम्मा तू, बहुत बढ़िया है अम्मा, मिली गऊ रास्ते में। कैसे अम्मा, मामा खिया से आगे चली आओ, फोनो वोनो नाई कियो। अरे दुल्हन का फोन वोन करी, अपन घरे आवत ताई कवन फोन फाटा। हाँ, कऊ दिन होई गया रहा, हम कहन अब चली अपन घर दुआर देखे चाही कि नैहरन में रही। तोहने कहाँ जात है मोटकी? ऐसी बैग वैग लिए है, बड़ा पर्स वर्स टांगे है, अब मुड़वा पर कैसे बोरिया वोरिया धरे है तोहने। अरे मोरी माई हो, अब का करी? अब तो कौनो ना कौनो बहाना मरहिन के परे बूढ़ा से, ना तो आफत कइ देइहैं बहिनी। अरे अम्मा हो, अब तू रहबे नाई की हुए, तो गहुमा चुक गए रहा, पिसना ओराई गए रहा है, तो हमरे सब हुए गहुमा हुआ धोएन है, बनाएन है, पछुअरेन है, तो कहे अब का करी, जिन को बप्पो ना है, तो जाई हमरे सब ही पिसाए लाई, तो हुए जाते हैं अम्मा चक्किया पिसावे। अच्छा, अच्छा दुल्हनिया, हम तो कही कहा तोहने बहिरियान है। अरे अम्मा, मामा खिया सब ठीक ठाक बा? मामी आमी भले हैं? उनके दहरे सब भले हैं उनके? अरे हाँ हाँ मोटकी, सब ठीक ठाक बा। हमार बहुत सेवा सुभीत की बहिनी, रोकत रही मुला हम रुके नाय। हम कहेन बहिनी हमरो धरिया पतोहिया हैं, और जौन है गोरू बछरू हैं, खेत बारी देखे ताके के बा, हम ना रहब तो हमार घर कुल बिलाई जाए। तो यही के मारे हम चली आइन मोटकी। अरे चला ठीक बा अम्मा, मुला पैदल आवत ही हऊ, कहे होते तो झिनकू के बप्पा का भेज देइत, हाँ, गाड़ी बैठा के लेके चला आउते। अरे मिल गया टेम्पुइया, हाँ भैया के टेम्पुइया बैठाई दे रहे, तो हम आके बजरिया में उतर गए, तो ये दुइया कदम तो बा पैदल चले का। चला ठीक बा अम्मा। अरे बर विदाई की मामी बढ़िया से? हाँ हाँ दुल्हनिया, बर विदाई बढ़िया से करे हैं। तमनो जौन है 500-500 रुपया लइले, और जौन है अपन जौन मन कहे बाजार जौन खरीद के खाए लिहे। हाँ, 5000 रुपया हमार भैया दिहे रहे हैं। कहे बहिनी हो, और तू ही एक हमार अकेल चकेल बहिनी हो, ये तहार विदाई हुए। और बहिनी धोती कपड़ा दिहे हैं, सेंट साबुन दिहे हैं बहिनी, क्रीम पाउडर, बिस्कुट बिस्कुट नमकीन कुल दिहे हैं भैया। तो ले दुल्हनिया, पैसा अपन ले ले, तुमने खाई पी के अपन गोहूँ पिसाई के तब आवत जाए अस्थिले। ला अम्मा, अम्मा हमार केतनी निकी हैं। अम्मा ठीक बा, तू घरा चला, हमरा सब झट से पिसाई के आवत है। हाँ हाँ ठीक बा दुल्हन। देखो बहिनी, अब बहिनी जीव तो लउहारे चला गया रहा बूढ़ा का दियत का। उहे हाल ही रही है बहिनी कि कहावतिया कही बा कि जान बची तो लाखों पायो, लौट के बुद्धू घर का आयो। बतावा, बूढ़ो का वहीं के आवे के रहा। मुला बहिनी बूढ़ा आई गई, बहुत बढ़िया भय। अब बहिनी जान ही ना पाई बहिनी बूढ़ा हमरे, ये ऐसन बहाना बनाए। अब बहिनी हमरे सब देखा पैसा पाई गए, अब तो काम गठाई गए। अरे जिज्जी, बहुत बढ़िया होई गए। हाँ जिज्जी, पूरा कहती हो। हम तो सोच रहे ना भाई आफत बूढ़ा भद्रा उतार लई है यही बीच बाजारी में। मुला बूढ़ा तो बड़ी खुश है। अरे तो बहिनी बूढ़ा नैहर कई के आवत है। हाँ, और बढ़िया बर विदाई पाई है, तब तो अपने सबका पैसा वैसा दे के चली गई। ए जिज्जी, तब हाली हाली चला, मेला वाला देखा जाए।